परेशानियाँ होई के सब अब एक मिलजुल के रहत हैं। अच्छा। मान ले तनिक कामे करे पड़ गए तो का भइया? तब पापा, तब इतना परिवार नहीं बढ़ा रहन जितना अब होइ गया। हाँ, एक साल में पैदा होइ गया एक दर्जन और। अब कहीं में गए। अरे कुकुर, हट। अच्छा, तू है? अच्छा, अच्छा। अरे बोल के जाए के चाहिए, हमने कुकुर क्या किया? तो होश में बोला कर। दुल्हनिया, हाँ, ले आइए कपड़वा हमार सब धो डाउ तो, और दुल्हनिया का है, गदेलवन का है, और का कहत है? तनिक ठीक ठाक धो, जानत हो, सही से धोतो नहीं, बिना मन के धोवत हो। ठीक है। शर्म नहीं लागत, लड़ाई चली गई के पतोह कपड़ा चली हम धोई, का धो नहीं पावत हैं। का करी, हमरे परिवार ऐसे नहीं होता। का थे दुल्हन? हाँ दीदी। वो खाना उना बनावे ला, तो खाई जाते ही खेते। ठीक है, लाओ दी। जा लाओ। लाओ दी। इन महारानी के देखा, खाना नहीं निकाल पावत हैं। चला, खाना दे इनके बाप का नौकर तो। ए दीदी, सुना था? का बा? का बा? ए मोबाइल पकड़ तू, तनी दो तीन ठी रील बनाए दा। तो रील बनाई, घर के काम करी। अरे तो का बनाए दा, दो तीन ठी बनवाई का है? आपन मोबाइल पकड़ा, घर के काम पर रहा है, समझो? जब नहीं बनवे का है, तो इतना ऐंठत काहे है? काम धाम तो तोका है नहीं, दूसरे के काम आ, ऊक न करे देबू तू। तो का मरी ना जातू, दो तीन ठी बनाए देतू तो। बनाओ, जैसे बना जाओ। हाँ चाची। हाँ चाची। तनिक ये बहुत गोड़वा पिरात है, गौना छुछुआ के आवत है, बहुत पिराला। कुछ कहे का दुल्हनिया? नहीं चाची, कुछ नहीं, लाओ दवा देती। अरे तनी के ढंग से मेज दे, तोहरे जंगरे नहीं है। तोहन तो खवाए है। अच्छा जा, अब वहीं रहे दे, संझवा के मेज दो। ठीक है। अरे माई रे, थक गए। चली अम्मा के लगे तनिक फोन लगा ली, बतला ली, वैसे तो बतलाए ना दिए केहू जाने। अरे सुना क्या रे? कहाँ गई? ए, दुल्हनिया आओ तो। कहाँ गई दीदी? ये का कहे, बुजुर्ग काम कर, लेकिन चर्चा किधर, कहाँ गए, गए, कहाँ गए, हम कहाँ चला, ये बोल रहे हैं, मोबाइल पर। ये हरदम एक एक का बोल करत ना। अच्छा। कहो, तोका कोनो काम धाम है कि नहीं? का भा? तोका सबेरे सहेज के गए, नहाई जात है, चड्ढी धरे है, ओका धोए फैलाए दे। अब वहीं गर्मी पड़त है, हमका फिर नहाई का, का पहनी अब नहाई के बतावा? हियाँ आइके आराम फरमाओ दिया, कोनो कामे धाम नहीं है तो। एक मिनट आराम फरमाओ दी, तो चाची रे आराम करे दे हैं, का जो ना आराम फरमाओ दी। का भा, चाची का करे हैं तो का? तो आज चाची हमका काम अड़हत रहा, तो आए, भौजी, फिर तो आए एक जने बंटाव बाटी होए। अरे कह देबू पानी में ना चली जाबू, मेहरारू बन के आई है, ठीक है? मेहरारू दे के मतलब ई नहीं है कि हमहू ये घर के पतोह ही। पतोह बहू, हम कह दी जे हद पद है, जे छोट बड़ा हो हिसाब से काम करे के पड़े। ये में कोई रिसिया वाली बात क्या तो का? ये हमरे घर के चाल चलन आटे, ये पे गुदना नहीं है तो का? अच्छा। अब बियाह पहले हम तोरे माँ, वो बाप महतारी का अगुआ सबके बताए रहे, ठीक है? सब सोच करा ओकर जा धोए गया चड्ढी। ना धोब, जा धो ले, चला। ना, पर समझ ले। गजब छुतहर मेहरारू है। केहू गोड़ दबाई, केहू के चड्ढी धोई, केहू कुछ भी करी, केहू कोनो फर्के नहीं पड़े। चलती पापा के लगे फोन लगाओ, कहते आज फैसला होबे करे। हेलो। हेलो, हाँ पापा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते बिटिया, और का हाल चाल है? सब ठीक है पापा। का भा? कुछो नहीं, अब हमका लिया चला घरे। अरे का भा बिटिया, इतना काहे गुस्सा नहीं है? ये बिटिया भी है, एक नौकर बनाए के भेजे हमका। ना, ए बिटिया बने के भेजे, हुआं बियाह करे है कि वो नौकर थोड़ी बना। का भा बिटिया, का भा बिटिया? कुछो ना पापा, हियाँ हमका नौकर खान बर्ताव करत ही, हम घरे काम करी, सब कुछ हम करती, सबके गोड़ दबाई, सब कुछ करी, एको जनी एको काम छूती नहीं। अच्छा। अब दामाद जी कहाँ गए हैं? वो कुछ कहते नहीं कहा? वो तो और गोड़ के जाता है। अच्छा। चला ठीक है, फिर बिटिया का बात है कि हाँ, आवा तू घरे भाग गया, जाए सबको गोड़ करके। पापा, कुछू नहीं, आवा समझौता कराओ, जाई यहीं अलगा उलगी होई, जाई हम ये घरे में रहब, कि हमका लिया के चला बस। चला ठीक है बिटिया, हम आवत है, हैं? ठीक है। ठीक है। अरे बोल के जाए के चाहिए, हमने कुकुर क्या किया? तो होश में बोला करे। ओ खाना निकाल दे, हमका जाए। कतो जाए होए नहीं है, पापा आवत हैं। पापा आवत हैं? हाँ। का भा, काहे बरे आवत हैं? कोनो परोजन परा है का भाई, ना बताए आवत हमरे? ये नहीं पड़ा है। हाँ। ई घर कांडवा सुन के आवत हैं। कौन कांड भाई घरे में? अच्छा, सबेरे सबेरे खोपड़ी ना खराब करा, जा खाना निकाला, हमका निकले का। पापा आवत हैं, जाया। केथा बरे पापा आवत हैं, का बात? अइहें त पता लागे। साफ साफ बता दा, काहे बरे बोलाए या का इतिहास रचत या घरे? तू अलग होबे कि नहीं? एक बात बताई, अलगौती वाली बात ना करा करा, नहीं जानते, चप्पल नहीं, चप्पल से मारा मुँह तोरी बता, दिमाग आज भरू कोई। हमारे चाची चाचा सब अबे एक माह, तू कल का आई अलगौती करा दिया घरे में। तो भाई, ये घर काम हमसे ना हो। अरे भाग, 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 भाग। ठीक करा भाई। हाँ। अरे कुछ नहीं, वह बिट्टी का फोन करे रही कि आवा पापा हमका लिया चल। कहाँ बैठी? तोरे कोरवा में बैठी का? समझी नहीं हो तो उसी में मजाक करत के कैसे करत? चला। चला बैठा, बैठा। दुल्हनिया। अरे बैठा समधी। अरे तू बैठा ना, हम अरे बैठो नहीं, कहानी का है, हम कर दिया। दुल्हनिया, तोरे पापा आए हैं। अरे पापा, नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। और? और सब बढ़िया। कहाँ गए सब? बाटेन। कहाँ गा? आवत हूँ। आवत है? पनिया उनिया ना देबू का? पानी उनिया पी ले, और सब कुछ तो ठीक है, जौन कुछ है, और बुलावा तो ये बिटिया बुला के लावा तो मेहमान का। लाते। हाँ। और समधी, हाल चाल सब बढ़िया? हाँ, अरे हियाँ आवा। का बा, बात बताओ। का भा बिटिया? कुछ नहीं पापा, हमका ई घर के काम पूरा हमसे ना होए। अच्छा। का भा बताओ, वो तो होगा कुछ। घर के काम करो, गोड़ मिंजवावा, फिर सब घर देखा, गोड़ सब जने के मिंजा, छोटा रे एको जने काम छूती नहीं। बहुत हम अच्छी ही तरह हुए। देखा पापा, हम तो बात, भाई, बात हमरे घरे के देखा, कि चाल चलन भाई गड़बड़ है, दोनों बोलत। या चाची वहाँ पे हमार बाप महतारी सब जने एक टाइम वहाँ। हाँ। हमरे मम्मी पापा बेशक परदेस में, लेकिन चाची पूरा संभारे यहाँ घर परिवार, ठीक है? तो आपन पतवा लड़का नहीं देखत यहाँ, हमहू सबका जान ला बेटवा समझत, ठीक है? उ हमरे परिवार में सब चाल चलन चलत है, शुरुए से अलगौथी नहीं होता है। अच्छा। अलगौथी वाला किसी बात कही नहीं, पहले नंबर गड़बड़ बात है ना भाई। चाची देखत क्या? बाप का बोलाई के मतलब मुँहे के बागा फोरत नहीं है। पहले नहीं खोल पाए, वो चीज पूछत रहे हैं। अब पहले बताए होती तो दुई कपड़ा जौन धोए दे रहे, ना दे होई। शुरू में सवेरे से कमवा देख देख के मुँह खोलता। अभी बतावा, घरे में बिटिये पतोह से तो तकलीफ कहाँ जाए, तनी गोड़ दबा दी तो का थक गए। अरे मान लिया तोहार दबाई चला एक पदे दबाई, लेकिन तोहार नंदियो, जेठनियो, सब तो हमरे बिटिया के ये अड़वत रही है, तो एक दिन अपने बिटिया के इतना धन दहेज दे है। देखा भाई, देखा पापा, देखा, ये गलत बात है ससुर जी। दहेज वाली बात बीच में नहीं जाती। देखा, अगर तू देहे यहाँ तो लायक हम ही तो देहे यहाँ, हमरो बना ठाना है, कमा दे इतना तो देहे यहाँ, बराबरी मामला है, उतना देते ना कहे ना करी भाई। अरे यार दामाद जी, वो बात देखा, गड़बड़ बात होता ना, दहेज वाली बात ना कर, हम दहेजे पर नहीं करे। इनका जी दहेज दे हम तो इनके साथ हम बियाह करे, साथ फेरा ले। तो ओका तो अपने बिटिया का तनी नहीं तू भाई एक काम कर, दहेज वाला जा, तू बिटिया पर ले जा। नहीं बेटवा, वो बात नहीं कहा था यार, बात नहीं समझता तू, सब तू आपन आपन हुलता है यार बेटवा। तोका सबे खुद सोचे के चाही, मिल बांट के सब केहू रहे के चाही। आ तू तो कहा था कि दहेज दे, यही तो बराबरी यार, बराबरी के मतलब ई थोड़ी यार कि हम यहाँ दे, बेटिया, तू हम थोड़ी ढकेल देने यार। बात सही यार, लेकिन परिवार के हिसाब चलना अनिवार्य है, परिवार के हिसाब चले के पड़े निका। हम मान ला रीति रिवाज जो परंपरा हमारे घरे ना टूटे, ये चाहे बेशक टूट जाए। अच्छा। अरे मान, अरे यार दामाद जी, वैसे नहीं उल्टी सीधी बात जिन करा। उल्टी बात ना पापा, तोका समझावे के बड़ा होइके, बाप होइके, तू आवत आई और लकड़ी लगावत है। लकड़ी नहीं लगावत है बिटिया, देखा, एक घर करा जात तो वही घरे में शांति से रहवा जावा करत है। अब ये कहा था कि पूरा बोन पुरनिया होई के सब अब एक्के मिलजुल के रहा था। तो मान ले तनिक और तू तो कामे करे पड़ गए तो का भविष्य? तब पापा, तब इतना परिवार नहीं बढ़ा रहा जितना अब हो गया। एक साल में पैदा हो गया नहीं दर्जन और। चला ठीक है बिटिया, हम चलते हैं, सबको ढंग से रह जाए और आपन आपन सबको मिल बांट के रहत जा भैया, परिवार सही सलामत रखत जा। मैं कहे के मतलब रहा दिए दमाद जी, और अरे कुछ नहीं। ठीक है, ठीक है भैया, लेकिन एक चीज, तोरे बापू बैठा, तू समझ ले कि बात हमार कान खोल के सुन ले। कौनो भी बात होए करे, पहले नंबर नैहरे फोन करके ना बतावा करा, जो समस्या हो, जो तकलीफ होए, हमसे बतावा, चाची बाटी, वा भौजी बाटी, वैसी बतावा करा। हाँ, हाँ, जैसे तू तो सुन ही लेता है। सुन ना लेता, सुन लेता। कौनो तरीका ना बा कि छोटी मोटी बात में हुआ नैहरे फोन करे चाची। चला ठीक है फिर दामाद जी, चलता ही। ठीक है। राजी खुशी रह जाए, चलता ही समझी नहीं। चला ठीक है। हाँ, जय राम जी। ठीक है। चला।